अरे नैहरे हमरे बियाह परा बा, पैसा न कौड़ी, आवा। अरे राम रे। वाह, क्या बात है। बड़ी थकाई लग जात है, कुल आलू पालू। के याद करत रहे, चाय पीबे? हाँ, चाय पियाई तो बहुत थका ही। चला पियावत है, एक बात मान ला तब पियाई। बतिया मानत ही, वा 1.5 कुंटल आलू लियाए है, काले मनई लगाए के बोवे के बाटे जानू, बोआई जाता है, कुल जीव छूट जाता है। वहीं गए है। कहत है ना, तोहरे का तू मुँह बनवत है? तोहरे ससुरारी बियाह परा बा, आवा चली। तो उ तो जनते है सड़ुआइनिया के बियाह परा बा ना। चला। ए, अबहीं चला, अबे कहत है आलू लिया है, काल बोआई मनई बूढ़ा बोइहीं, तहार बहिन है, तीन तीन ठन का करिहीं बहिले लोगे। मनई के है, काल तीन जने यहीं बोवई। कहत है ना, का? कौनो गिफ्ट बड़वारा यहाँ था, ले चला। तो कहत है आवा चली गहना कोठी। अरे तू पागल हो का, गहना कोठी का जाबू? हम तोहे बिना दाकी रखे है गिफ्ट न। चलता ने का खे हीरा मोती ले लेई। गहना कोठी? सरवा क बियाहवा में चलब, गहना कोठी से कुछ खरीद लिया जाए। और आज जात है तोहे वहीं दिखाए, सरप्राइज देई थक ना, इतना बड़ा गिफ्ट धरे है। आई लइयावा, हमें हजम नाई होत, लइयावा। पक्का? पेटवा में बड़बड़ी आवता, लइयावा। तुरंत लियाए हम। लइयावा। यार सैया इतना अच्छा हमार होई, हमें भरोसा नाई रहा। ए अल्लाह, मस्त एकदम। ई देखा, अबे तोहे पुरान लागे, देखा ताला वाला कुल एमन फिट बा, देखा। अबे तोहे पुरान लागत ना, एके रंगाए उंगाए के एकदम लाल या हरियर कराए देब। ए, रुक जे, बतावत है कैसे खुलत है। ऐसे उठाए के, इहे उठावे पड़े का? दा खोली देखी। या। ई कमन खोलाई है? अरे तू पाल लेबू। उपाल लेबू। ई कमन खोलाई है? इहे गिफ्ट देबा? अरे ऐसी बढ़िया गिफ्ट है ना, माई क जमाने क हउए, जे देखे कहे भैया इतनी पुरान पेटी कहाँ रही। हम तो कही सोना चानी भरे है मन। अरे तो ई सोनवे चनिए भर का रही माई क बियाहवा में ना। एक काम करता ना, इके रंगवाए देब हम। सोना पानी चढ़वाए दे। हाँ। कह तू गहना कोठी में दे दे, तू सोने के पानी चढ़ाई देते हैं। हाँ, रंग दे। लेकिन मजे के पैसा हो जाए। बाटइ ने। चला अच्छा, पर सोने के पानी चढ़वाई देबे। चला। हाँ, आ जाई? अब हाँ चला। आलू तो बोवाई बाबा चली। अलुआ त काल बोवाई के बा। निकारा अपन साइकिल। ये थका आई है, बहुत थका है। चलता राजू आवा। चला। अरे राम रे। अरे अंगुरिया दबाई दे। हम ना जाबे, जा। मैं मोबाइल पकड़ा, हम लाई चलता ही ना। चला, बड़ी खुशी बाहू। चला आवा, चला। तोरा जिन। ढक्कन लेके आवा, हम जात ही। चला। ऐसा से मेहरारू एकदम जिए काल भई है भैया। बिटिया के पूरा ढक्कनवा पाल। अरे कुछ बा का है मन? अरे आवत है इधर। अउबा हो। कहाँ पगला ना तू? एरिया चला। अरे हम हो। बैठ। हला पकड़ा मोबाइल ये तो। मोबाइल ये पकड़ा। उतार। मुड़वा में धसी गए। धसी ना, अड़सी गए कहबू। बंद कर ढक्कन एकर। ले बंद कर ढक्कन। ओकर ढक्कन ना, एकर ढक्कन ओमन बंद कर। तो एकदम पगलवाए ले, ओमई लागत जौनपुर पहुँचत पहुँचत पता न का कहीं नहीं भू। चलइबे का रे? अरे भाई जिन बैठ। ई मोरी माई। अब हाँ नहीं, जाबो न करब हम। एक त एक बोरिया आलू ले आई है जी, ये काल होई के बाटे। काले बोआवे के बाटे। तोहे एक बात मानी, बुरा मानत है। नहीं माना बात, बुरा न मानी। तब ऐसी चला, ई शॉर्टकट रास्ता है। ऐसी? हाँ। चला। घुमावा गाड़ी। और अगर कतौ गड़बड़ाब ना, तो हम जाबो न करब, बताई देते हैं। कुछ ना बगड़ाबे। आवा घुमावा। बुद्धि देबन केहन भगवान, पता न कैसे तू हमरे गटई बनाई जाऊ। चला। कहाँ गोल गोल नाचत हऊ? अरे यार, इतना पढ़ ले है। पढ़ ले हऊ, गोल गोल नाचे भी ना। चला। आवा चली गहना कोठी में भगेलू जी राम जी सेठ में चली मस्त का त उहीं चलत ही हड़बड़ाए के गउँवा भर सुनवावे को का सोची ही पेटी लइके जात हन, अगली दाईं ना लोझा लइके आई ही। हे सही कहत है। का? Welcome tax लग जाए। हाँ, इनकम टैक्स, welcome tax माई आवा, पढ़े लिखे। हाँ। पूरी पेटिया ना सुनहरी कलर रंगवा दी। तब त सड़ुआइन खुश तहार। तब का तोहरे नैहरे वाले कुछ ना देते। आवा, आवा। हम त सोचत ही। का सोचत हू तू? तोहे साइकिल ले कौनो फायदा हमें बा नाई। हाँ। चलइबू पैदल ही। अच्छा। आवा बक्सा लई ले, मुड़क धइले, चली साइकिल खड़ी कई दे। ऊपर पर जाए साइकिल यहीं खड़ी कई देत ही, तोहरे मन काज होए, देखी त कब ले पहुँची थे, चला। हाँ। एक खा अलगे अलगे। और का? चला त। इहे धइले ना होई। कुल हमही धइले, तू का करबू? हम चलब रंगाउब ना। इतना अच्छा आइडिया दे देहे। तू आइडिया दे दू, हम पहिले से मूड बनाए है कि रंगवाए के कैसे इहू के जरम करम बन जाए और इहो एक भैया सोने के पेटी पाएन। चला। अब निकला। फोन कइ दी, आवा, हमार रोहिता ले जाए। रोहिता के रहे तो फोन करे, तू चले। हमें सब रहे आलू बोआवे, कब चलब भाई जौनपुर, कब लौटब? हम त डेरात ही welcome tax न लगई। इनकम टैक्स से कही जाए, कहीं झोटवा उपार के भाई ने लागम मारे। हीरोइन भाई आई।